चाचा, प्रधानो जी आवत है। प्रधान जी के प्रचार करे चलत ही ना। अब ऐसा प्रचार कइ देना कि गर्दा होइ जाए सब, जितना सारे लड़त हैं। हाँ। अबकी इनका जिताए दीन जाए। हाँ, आवत हैं, चलो प्रचार में। बुढ़वा प्रधान जिंदाबाद। बुढ़वा प्रधान जिंदाबाद। चलो जा। बुढ़वा प्रधान जिंदाबाद। बुढ़वा प्रधान जिंदाबाद। बुढ़वा प्रधान जिंदाबाद। गर्दा कइ देब कि केहू रोक नहीं सकत। प्रधान जी, जीते से केहू रोक दे, हाँ। कौनो में कोर कसर थोड़ी छोड़ा जाए। प्रधान जी, हाँ? हमका लागत कौनो गरीब महिला आय, तो अपने ग्राम सभे गया। गाड़ी रोका, देखा है का समस्या? चला, समस्या इनके देख लीन जाए भाई। उतरा। प्रधान जी, हम बहुत परेशान ही, कुछ हमरो समस्या है, सुन लीन जाए, बहुत कृपा होए तोहार। हाँ, जौन समस्या होए ओका बोला। प्रधान जी के तू ऐसा तैसा समझत हो का? प्रधान जी के दिल दरिया है, बाकी सब समुंदर है। जौन समस्या होए बोला। प्रधान जी, रहे बरे हमरे घर नाहीं ने, एक ठी मड़ई है, ओम चारी कोइती से डटिया लगाए ही। गाँव के लौंडे सब संझा सबेर ओम झाँकत रहत हैं, बड़ी बेइज्जती होत प्रधान जी। हाँ, तो कौनो समस्या है? ई समस्या के हल तुरंत होए। प्रधान जी, जौन पाही वाला कमरा बा प्रधान जी के, वो आज से तोहका मिला। आपन सौदा सामान सब मड़हा से लइ जा, कमरा में रखा। अब आज से तोहका गाँव के लौंडा केहू न झकिहैं, झकिहैं तो केवल हमरे प्रधान जी। तू कितना अच्छा प्रधान है। बुढ़वा प्रधान जिंदाबाद, छोड़ा, बुढ़वा प्रधान जिंदाबाद। छोड़ा। जान दिया, हियाँ सार्वजनिक स्थान पर गंदगी जिन फैलावा। अब भाई दिन पे प्रधान जी प्रचार करिहैं, संझा के अइहैं तोहरे लगे, जितना मन कहे छपटाए लियो, ठीक है? और बियर आज हुई, संझा के प्रधान तोहरे लगे पिए। ए, प्रधान जी अकेले अकेले पीब्या कि कुछ जनता जनार्दन का ध्यान देब्या? मतलब? अरे मतलब, एक ठी हमरे ऊपर लेता है। अच्छा। बहुत रसीली गोइयाँ मिली हैं प्रधान जी, हमका लागत है। ठीक है, ले हैं। एक तो दुई हो गया। हाँ, ठीक है, ठीक है। बियर लेके आया, दोनों जने वहीं खूब पिया जाए, बनउबे लिट्टी चोखा, पेल के खूब खाया, उमस जाए तोहार कोखा। का? हम भैंस बरधा भाई, जौन हमार कोखा हुमस जाए? सही कहा दिए हो, परेशान जिन हुआ। प्रधान भए के बाद तू भैंसिन बरधा भा, 5 साल जनता तोहका दोहे और 5 साल जोते। बहुत पहुंची हुई महिला, मजाक जिन समझे। 5 साल के भविष्यवाणी वही पहले न कह देती हैं। अरे सुन, अच्छा ई बतावा, तोहरे अंडर में कुछ वोट वोट है कि नहीं? हमरे अंडर में जितना वोट है ना, उतना केहू के अंडर में नहीं है। 50 लौंडा पाले ही, 50। वाह। ये कौन हुआ तो है? ओह। अच्छा। हाँ, प्रधान जी, 51 का अंक बहुत शुभ होत है। अब तोहका प्रधान बने के रोक नहीं सकत। लंगड़ी आंधी आए बा तोहरे जिंदगी में। बुढ़वा प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद। धन्य प्रधान जी, मारे एकदम गर्दा उड़ा देबे आप। जानती है? हाँ। लइया वही पाहिब सब सामान धरा। ठीक है। और संझा के भाई प्रचार के बाद ना मिलिहैं। ठीक है? हाँ। रुका। तोहका बताए है ना? जा, अब तू सब सारा सामान काबू रखा कुछ। प्रधान जी, आओ, चलिए। समय से आया। चला, चला, चला। चला प्रधान जी। बुढ़वा प्रधान जिंदाबाद। बुढ़वा गई, गई, चलाओ, चली। कहो। हाँ? प्रधनिया जीते के बाद हाँ? प्रधानी के लाइसेंस मिले कि भड़ुआगिरी के लाइसेंस मिले? देखा, एक चीज सुन ले, हाँ। हाँ। प्रधान भए के बाद हाँ। सरकार तोहका लाइसेंस प्रधानिन के दे। बाकी जनता जनार्दन जाने कि प्रधान है कि और कुछ है। अब चली, चला प्रचार में, ई सब जिन सोचा करा, चुनाव लड़े के बाद ई सब नहीं सोचा जात।